खाचा भरे के बर्तन धई उठा बा, एक देवरान बाटइ, आइ के पसरी बाटइ है। अब हाँ बोलब त झगड़ई होए। हम बड़वार होई के कुल काम कई नाई, ओ छोटवार होई के पसरई। प्रदर्शनी लगाब ना, जे आवे उनकर सब थोबड़ा देखई खाली। और एक तो छुट्टा मुट्टा बर्तनवा नाई माजी देतई, कुल परा बाटई है। का रे दुल्हनिया, अरे मोरे बप्पा रे, इतना बर्तन सुबेरवा नाई माजा रहा का? तहार देवी कहाँ माजिन? चाहिए वाला बर्तनवा बे परब सुबेरे से। सर्दी बुखार धरे बा, तब सबेरे उठ के कुल माजत ही, का करी? खाना उ बनाई चूल्हा पे, चली बर्तन उ माजी, ओ का करिही? लाज लागत उनके, बड़ी होई के तू मजबू होबू, और उ का करत, कहाँ बा? ए, सोई हईन, और कहाँ बाइन? दुपहरिया बनावत हईन। उ तो जब से आए बे, तब से हमार जिगरा उबियवाए लेहे बा। अब आ कुछ बोल देब ती होए, जेठान होए के बोलिन, और ऐसन ऐसन काम करत हिन कि का कही, हमेशा पटियैती करिही जेठानी के। अच्छा, तै रहा दे माजे के। हाँ, हम न माजब तो तू मजबू का? चल थई, नहीं से कहबई ने मजही, कैसे न मजही? जा कहा, वहाँ जुड़ाई जाबू, सुनाई दे तो हऊ चार बात। काहे के सुनाई देही? त ले जब पहुँचाई देब, नैहरे चली जइही। नैहरे चली जइही। डेरात त रहत हू। ये सीख के आई हैं इनके जेठान बर्तन माजे और खाँचा भर धाई दीन, अपनो सोई हैं रंगाई के। ओ सोचत हिन ना, ऐसे पटियैती करी, अलगाउजी होइ जाई, दुई मुर्गी बनाई खाई। त अलगाई जाता इनके का भारी परब, तकलीफ बा। इहे त हम नाई चाहित ना कि अलगाई जाई। तू रहू हमरे में। घर परिवार एक में रहत है तब निक लागत है कि बावन चूल्हा होइ जात है तब निक लागत है? तो एक जने के सोचे ना है कुछ होत है, जब ओकर मनई बा त जाई अपन अलगे रहई ने। रान पड़ोसी सब कितना मजा लेही हो, उनकर पतोहिए दुनो छितराई गइन। ई तू सोचत हू, सोचत का? हमारे 15 साल होइ गवा आए बियाह का, एक लड़कियन बड़ा बड़ा होइ गयन, आज तक कबहू पटियैती करे, तोहे कबहू माजे धोवे देहे? बीमार एमार रहब तबहू माजब धोब, औरो फैशन झार के सोई हईन। जब ओकरे चिंता ही ना आवे, कथऊ को सोचत ऐसे रगड़ करबई, अलगाई जब त अलगाई जाई, कूदी होई। रोज एक अक्खे साड़ी पहिने के दई दे बस, और का चाहे दे दे उन्हें? हाँ, उनकर भाई बाप जौन लेके फूली हैं। हाँ। का करत हऊ दुलहिन? अरे अम्मा, ये घास काटत रहे। अरे तोहार बूढ़ा उढ़ा कहाँ गएन, तू घास काटत हो? उनता सोई बैठी रहत हिन ने, का करत हिन, हमरे भरोसे कुल छोड़े रही हिन। अरे तोहरे जेठान सास तोहार कौनो करब जरूरी बा का? का करी अम्मा, कुल हमरे भरोसे छोड़े हइन ने। हाँ, हम देखित दुलहिन, तू अकेले इतना बर्तन माजत हू, बनवत खियावत हू, तोहरे का परी बा जौन इतना तू करत हू, तोहार अकेले पेट? हाँ अम्मा, सही तो कहत। अरे, तू एक रोटी बनाई के अपन दोनों बेला खा, कवन जरूरी लाग बा? उनका बिटिया बेटवा उन्हें सबके लेके मरत हू। का करी अम्मा? रहे तो तू करे, तोहार सास करिहैं, तोहार जेठान करिहैं। तू इतना नाजुक बाऊ, तू कोयर बालत हऊ, ये देखित एक एक खांची जरा जरा बर्तन माजत हऊ। हाँ अम्मा, माजित हतौ। और तोहार अकेल पेट, तू ना बना, रहे दे, तू एक रोटी अपन अलगे बनाई खा लेवा करा। हाँ अम्मा, तू तो सही कहत हऊ, अलगे होइ जाई। तब का इतना करत हऊ, और तोहार नाजुक शरीर, तू अब से बू हो जाबू। हाँ, काले ठंगन फानब। हाँ, फानू और रहे दे तू कुल करे के। तब का न, चाहे सब बर्तन ना माजब, मजही अपन। अपन तोहार जेठान करैं, सास करैं, तू जिन किहू। चली नहीं भा, तोहार जेठनिया ससुर लखत होइहैं, त कहीं गई हैं बगदावे। हाँ। हाँ, हम जात है। कहीं किहू। दुआरे बैठ के बकर बकर करत हइन है। अम्मा सही कहत हइन है, हम बकचोद खुदई है, ई है, इतना दिन से गांड धोवत है, 76 ठे लड़के हैं उनके, हमार अकेल पेट अलगियाई जरूर है। जाओ नहीं इस बतिया हमसी का सुनावत तो रह देते, छोड़ चल। पहिले जाओ नहीं बोलाबू, पहिले छोड़िन देई। पता लाग हमहू न माजी। पूछब न। और न माजई। पूछही। इनकर अब सुन ले दौड़ी आए। जा भेजा देखी था वहाँ दौड़ी आवत है का। बढ़िया इन्हें। एक तो कुल चूल्हा पे बर्तन रहे, न लेवारत जइही, न कुछ चढ़ाई देइही। अब चली ऐसे जरा जरा कुल घीसी, इतना बड़ा बड़ा कराहा चढ़े, 52 जने हन, माजी धोई हम कुल। अरे बाप रे बाप, ई राज कहाँ मिले? हे देखा, हे महारानी, हे रे, ए, उठबे? का हो, का मरत हू है? मरत है, तार माई मर जाई। तार माई मर जाई। का अल्लात हू? कैसन तान के सोई है रे? तो का करी, लड़ी ढकेली क्या? ओकर तबीयत खराब बा, वो बर्तन माजत है। रोज हम करत रहे, एक दिन ओकर लेट का होई जाए, छोट हो जाई ही क्या, बड़ी है हमसे त। अरे बाप रे, तोहरे लाज नाय लागत, बड़ी जेठान हवई। हाँ। जेठ परी हेठ, लौरी परी सरेख, बीता भरे खाइन, उ आइ बा, ओकर बर्तन मजवावत हइन। बीसन साल से करते बा, तुसे आऊ है तो सुख ना दे सकतू। करते ना रही तो 10 ठो लड़किया हन है, नक चुअत चुअत घूमत रहत हन। हमार पेटवा ज्यादा भारी पड़त का? अकेला ही है, ई है। ऐसे ना चले, जब एक्के में हऊ ना तो बनवे खियावे के परे, माजे धोवे के परे। रोज तो करत रहे ना, आजे करत हन खाली ने कि रोज रगड़त हइन है जरा जरा, रगड़त। ओकर तबीयत खराब बा न रे। तबीयत उनकर ना खराब बा, नाटक करत हइन है। जने माजे धोए के ना परे, मोट कहाई ने दम लगा के रगड़ती ने जरा जरा बा। जा तू माजा, उ ना माजे, ओ काम कहे जिन माज। जात हई देखब का कहत हइन, मरत हइन जौन अल्लाह थइन ने मोटका भैंसियो। का जानी का करत जइहीं ये सभी, का जानी का चाहत हत गइन। दू जनी हइन, दुनू जनी पटियती के मारा मर जात हइन। रहे के होय सीधा रहत जा, ना जिन रहत जा। कहो, आज करे के परत है त मिर्गी आत का? देखत हई ऐसे ही हऊ, कहत हऊ अम्मा से कि बीमार है अम्मा। हाँ त का करी? चली गाना गाई का? पूरा गाँव सुनाई देबू, हम आज बर्तन माजत ही। हम केका सुनावे गए? ओ या पूछत रहीन है त कह दे है। जाके उहाँ हमें हड़ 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 करत हईन है। ओइसे तोहर करतब वही बा। ओइसे तोहर करतब वही बा है। मजतू ना 10 थरिया त होई जात तोरे लड़कवन बदे खाली। त ओसी क्या होई जात है त का भवा? हमरे के बाटबै के रामा भतार परदेस बा, हम इहाँ हई। अच्छा, ऐसे तोर महतारियो तोरे चचिवा के संगे करत रही क्या? ऐसे करे होए तबे त सीख के तई आई है ना? महतारी के ऊपर त जिन चढ़ू। नहीं त का कई लेबू? हमरे लगे सड़ जाऊ, ये चिमटवा से नकुरो पकड़ खींच लेबै। हाँ, तोहरे इहे त आवत है, इहे बिदा, आवत है। ई बिदा फुली है खाई के। हाँ, चाहत हूँ दिन रात खाली सोई रही, का करू सवेरे से उठ के? बनाए ना चाय? चाय बनाइन है, भतार गाड़ऊ। तोरे 76 परानी हन, हम ना बनाए खियाए पाइब। अच्छा, मतलब तू अलगाबू? हाँ, हम अपन दो रोटी बनाए के खाई लेब। करेला जो, 15 साल हमई होई गए आए, आज तक अलगाने ना आए। सोचत रहे सब में एकता बनी रहे, और दुइये साल तो का आए भा, चार चूल्हा करबे का? लाता रहो तब इतना अलगियानू ने। हाँ, लाता रही। बेटउआ कम्मा के तू पैदा करे रहू न? तू पैदा करे हबू तबे जानत हऊ न? जानत हऊ न? रान परोसी सब का कही, सब हंसी। ओ सभी नारियल ज्ञान है इनका, बाकी रखे हैं। सब का कहे रे, कहे देवरानी के जेठनिये दुनो मिली अलग होई गइन। हाँ, कहतिन न, हमें क्या करे के बा है? तो है का करे के बा? कवन जरूरी लाग बा? बनई खाई नाई पावत हऊ, अलगाई जाबू त का ना बनवई खाई के परे का? ना माजई धोवई के परे? इतना एक खांची ना माजे के परे जानू, तोरे बेटौर का गांड ना धोवे के परे। हाँ, हमार बेटउवे त तोरे गाड़ी में धसा बा, तब जाते काहे ना अलगाई जो? हाँ। जवन पाए हो तोर भाई बाप दे होई, लइके जो अलगाई जो। ये टपो, ये कराइए, ये बेलनो, ये फुकनवा। तब हले ले, लइके जो। माज लेबे तब देबे कि ऐसे ही? अब हाँ देबे लेबे करबे त ऐसे मार देब तोर दतवई टूट जाए। हाँ, तू हमार हऊ का? हमार हऊ का? बहुताइन है। जब अलगाबू अपन टोप लजारे हऊ लइके जा माज के अलगा। हाँ, तोर बेटउआ नाई खाए हन का ए अम्मा? तोर बेटउआ नाई खाए हन, ऐसे करत है ना? हे देवी माई, बियाबन करे का बाझिन कई दिहू। हे देवी माई, एकरा 100 लड़किया होई जाए। हाँ, होई जाए ही त नगदई ब्या। हाँ। हमरे आरे गाड़े दिने काम ही, बिहान कैसे छोड़ फुलौबे, के कामे आए अलगाई जाबे त? हमरे नैहरे वाले आई है, हमार बुआ आए, हमार माई आए, हमार बाप आए, हमार बहिन आए। अरे बाप रे बाप, कौनो मिला पूछते न त का जनी क्या करते? तोर पूछत हन का? अच्छा हट, हट भतार गाड़ी में चली जो उठ के। अब चलते ही अम्मा बताई दे कि अम्मा हमरे ऊपर ओथा उठा रही पलटा। अब हमारा भी गए हम ही। मरी ही। हट जो ऐसे कहू हम ही हट जाई। नहीं माजे तू का करे हट जाबू। जा वही बूढ़ा से निपटा। हाँ जात ही है। हम नाई मलकी नहीं है। हो देखा हो, चार दिन का लवंडी आई के हमरे आगे सुनाई जात हईन। इतना दिन से हम संभारे चली आए, चला छोटवार है, करे गए, करे गए, आज हमरे कपारे पे चढ़ी हईन। तबीयत खराब बतावो, डेग माजत ही, खाए खाए छितरावा बा। हमरे लड़कियन इनका अपाड़ बहन माई के, ए बिहान के ना होवई ही। हमरे तीन चार ठे गदेला हन, त उहे इनका अपाड़ बहन। जाए उहे बूढ़ा से निपटाई, अलगाई जाई ही त हमार का होई जाए, हम त नगदई रहे। मनई खाई के आपन ओहर हटी जाब, झंखाई ओ अपने के। एक ठे इहे कराही और डेगचा लइके अलगई ही भतार गाड़ऊ। काट ले ने तब आई, यहू मोटकी ने काटे। का करत हऊ दुलहिन? अरे अम्मा, ये घास काटत रहे। अरे तोहार बूढ़ा उढ़ा कहाँ गएन, तू घास काटत हो? ओन त सोई बैठी रहत हिन ने, का करत हिन, हमरे भरोसे कुल छोड़े रही हिन। अरे तोहरे जेठान सास तोहार कौनो करब जरूरी बा का? का करी अम्मा, कुल हमरे भरोसे छोड़े हइन ने। हाँ, हम देखित दुलहिन, तू अकेले इतना बर्तन माजत हू, बनवत खियावत हू, तोहरे का परी बा जौन इतना तू करत हू, तोहार अकेले पेट? हाँ अम्मा, सही तो कहत अरे, तू एक रोटी बनाई के अपन दोनों बेला खा, कवन जरूरी लाग बा उनका बिटिया बेटवा उन्हें सबके लेके मरत हू। का करी अम्मा? रहे तो तू करे, तोहार सास करिहैं, तोहार जेठान करिहैं। तू इतना नाजुक बाऊ, तू कोयर बालत हू, ये देखित एक एक खांची जरा जरा बर्तन माजत हू। हाँ अम्मा, माजित हतौ। और तोहार अकेल पेट, तू ना बना, रहे दे, तू एक रोटी अपन अलगे बनाई खा लेवा करा। हाँ अम्मा, तू तो सही कहत हऊ। हाँ। अलगे होइ जाई। तब का इतना करत हऊ, और तोहार नाजुक शरीर, तू अबहाँ से बू हो जाबू। हाँ, काले ठंगन फानब। हाँ, फानू और रहे दे तू कुल करे के। तब का न, चाहे सब बर्तन ना माजब, मजही आपन। अपन तोहार जेठान करैं, सास करैं, तू जिन किहू। चली नहीं भा, तोहार जेठनिया ससुर लखत होइहैं, त कहीं गई हैं बगदावे। हाँ। हाँ, हम जात है। कहीं किहू। दुआरे बैठ के बकर बकर करत हइन हैं। अम्मा सही कहत हइन हैं, हम बकचोद खुदई है, ई है, इतना जिनिस गांड धोवत है, 76 ठे लड़किया हैं उनके, हमार अकेल पेट अलगियाइब जरूर है। हे बुढ़िया, एम्मा से हमार आधा बर्तन दे। कैसन बर्तन देई तोके? हम अलगियाबई। अलगियाबे त ई तोर बर्तन हो जौन लेके चली आए हैं, ई तो कुल बड़की के हैं। बड़की खोज, हमें का मिला रहा है? का मिला रहा तोका? एक टोप मिला रहा, एक बड़ी कराही, और यही तोर बर्तन हो, कराही लेके जो अपन बनाओ खा। और तोर में से छुट्टा फुट्टा बर्तन थरिया, एक तो थरिया बा, और वही कराही और टोप जौने में भतवा ना रहा, सब्जी बना रहा, वही रहा ले ले। और ई कुल बर्तन ओकर रहा, ओकर लेके आओ, वहाँ एको छुए न दे। अच्छा, तो मतलब बौरा नहीं, कहाँ हो, कहाँ? हट। बौराबू ढेर दम में हर हमार है यू। दे। का दे? यही एकर है। हाँ, बढ़िया है। तो हम का ले जाई? जवन लेके आई कूदी हो। जौन तोहर बाप दे हो जा, तू कहे लाइक बनवा। कूदी त हऊ, फूली हऊ, का जानी कौने राणे के फुलाए में, का जानी के तोहे फुलाए दे बा। गरियाउ त जिन केहू के। हाँ, तो जा लेके सुखे रहा, जहाँ रहा। ले ले फुटा कप सब दे दे, त अपनी तरफ से चाय पियो। दे दे अम्मा। ऐसा कप तो हम फेंक दे, लंदन चला जाए। फूटा कप देता है ने, जना फेंके मारी है हम। तब लेके जा जौन पाए हऊ, जा। सेट मंगाए लू भाई बापे से। हाँ, तू तो बड़े रजवाड़े के घरे हऊ ना, वहाँ फोन करबू तहर बाप लेके दौड़ाए। हाँ, देखू लेके आए। लेके आए। अब आप फोन लगाई। जा लगाओ, का करन देखै आई रे। अखिया फोड़ ले है रे। हाँ, फोड़ त लेबै करब। तोरे ओरी ताकै से अच्छा भगवान आन्हर कइ दे। कइ दे तन भगवान आन्हर, गारी सुनत एकरे है। माई कइ दे। हे दुलहिन, रोज रोज के किचाही निक ना लागतै। तू अपन लड़किया लेके अपन एक रोटी बनवा खा, तोहार बिटिया बेटवा हन बनाई खाई लेबू। जानू? ए अम्मा, तू केकरे में होबू, ई बतावा। तै लेबे रे अम्मा के? हम ही के में रहबई। हम ना लेबई। औ हाँ, रही बात लेबई के, बर्तन माज दू, चूल्हा सैत दू, कपड़ा कचार दू। ई हमार किया ना होए, हम ना तोहरे के में रहब। रहे दे अम्मा, हमरे में रह, हम सब बनाऊ। हाँ, चापई भी जा रहतिन ने। और काम एहर सुने, हिस्सा लागे कुली चीजी में तीन ठे लागे, एक तोहर, एक अम्मा के, एक हमार। और जे एनकरे में रहे, उहे एनकर हिस्सा ले, कि नाहीं? तब का हमार हिस्सा न लागे का? अम्मा कैसे लागे? हउए मड़इये देखा ताऊ, जहाँ गोरुआ बनाते रहे में रहई। अरे राम रे, तू पक्का पर रहबू, और जेकर कुल बंगला है, उ जाए के माला हम लहई। इनकर भाई बाप बनवाए के लिए आए रहा ना। बुढ़ऊ तो हन बम्बई में। तो तोहर भतरऊ तो बम्बई में बा। तू चली जाऊ ही। हम का करे जाई? तोहर खात है क्या? ये तोहर बाप बनवाए बा का? ए अम्मा, एकरे मोह जिन लगावा, चला। अरे कंटाई न है, का जानी कहाँ से आ गया। जाते अपन चूल्हा बारा। अम्मा उठा, चला। बाहर आई जिन जाओ दुन्नो जनी। नहीं लावा। ले चल। हाँ, ढोआवा ता तोहसे, मोटकी निकल ले सागे। जात है हम बारा अपने बहिनी के बोलाइब। यह छिनार नाई बरा ताल गया, यही है इत। इनाई के जल्दी से बराई, खाना पीना बनाई, खाई पी, खनवा नाई देहस मोटकी। बहिनिया के फोन करी, बर्तन वर्तन मंगाई लेई। हेलो। हाँ बहिनिया। हाँ दीदी, पा लागी। खुश रहा। हाँ, अब आवा, एक महीना, दुइ चार महीना रहो, ऐसे आवत रहू, दुइ दिन रहत रहू, ताना सुनत रहू। अब फरगे होइ गई हई हम। का भा बहिनिया? अरे अलगिया, आई गई हई है। सास ससुर हमार देख के तुमसे जरत रहन न सब जने। सही कहत है बहिनिया, हमारे देख के उनकर सब जरनी होत रहा। हाँ, फाटत रहा सब जने का। और खोरी गिलास लेहे आउ, माई से कहे हई है। ठीक बा बहिनिया, लइके आउ। चाय वाय बनावे वाला लेहे आउ। लड़कियो बच्चो अलगियाई गयो, के संभारे? अरे तू हाउ ने। हाँ बहिनिया, हम तो संभरबे करब। अकेले आउबू कि लड़कियन के लियाइ के आउबू टेपरी के? नाही, कुल मिली पढ़त हिन, स्कूले जात हिन। हाँ, फीस जमा करत हऊ फालतू आई के। अरे पढ़ाउब लिखाउब ना का अपने लड़कियन के? हाँ, पढ़ाई लिखाई तो आजकल होता ही बा है। भले करे बहिनिया अलगाई गए, एक्के में रहे मजे के बर्तन माजत रहे, तोर हाथ ओत पिरात होए। तब का ना, एक खांचिल कपड़ा कचारी, 10 ठे लड़कियन है उनकर मोटका के। बुढ़िया एक्कौ काम न करत होए। नाही, बस परदासन लगा के सोवत हिन। भले भवा अलगियाई गऊ। हाँ, चला आवा तब। ठीक बा, रखा। माँ बहिनिया अब आवत है, चली अम्मा से कुछ मांग लेई, नाई बहाई है, नून ऊन मांग लेई, मरचा उरचा मांग लेई, दई दई के जान। खुद खुद अलगिवाए हैं, देही तो है, ये मांगब कुछ त। हमरे अम्मा से त ठीक ही है परोसे वाली अम्मा। चल थई मांग लेबै। चल थई इहो रख देबै, उही मजी ही। तावा हमें भी त छोड़ दीन का, मोटका। हे अम्मा हो। का? जैसे जैसे कहू वैसे वैसे करे, अलगिया के फरके होई गए। अरे भले किहू दुलहिन। हाँ, अब आराम मिलत है, खांची भर कपड़ा नाई कचारे के पड़ता है, बर्तन नाई माजे के पड़ता है, गांड नाई धोवे के पड़ता है। भले किहू अलगाई गयो की। हाँ। अपन एक रोटी खाए के आराम करा। तब का ना। हे अम्मा हो, हाँ? एक काम करे, एक डब्बा पिसान दे दे, टमाटर दे दे चट्ठी, धनिया बोए हो धनिया दे दे, पालकी दे दे, सब पैसा नाई दे। हमार बहिना तो मजे बर्तन लइके। नाही भैया, हम कुछ न देबै, न हमरे टमाटरई बा, न हमरे मरचई बा, न हमरे धनियई बा। अरे बाप रे, खुद खुद अलगिवाई दुहू और देत के दइये फाटा था। अरे तो हम तोहे कहे रहे का अलगाए जाऊ का? नहीं, कहे नहीं रहू है। तो कहे रहे तो अपने बले अलगान हऊ कि अम्मा के भरोसे? अम्मा के भरोसे। बड़ी हरामी हऊ तू अम्मा हो। कल जाइत बाजार हाट अपन ले आई साग सब्जी, आज हमार बहिन आता कुछ बनाई के रख देइत। नाही हमरे बा, नाही तो हम कहाँ से देई? ठीक बा, जात है, अब तोहरो काम लागे ने। हाँ। बहुत बहुत निक नाही हऊ है। खपड़ा है नहीं त। अरे हम भले अलगवाए दिहे कि हम दे जात है। एहर ओहर खोद खाद के भले झगड़ा लगाए दिहे, अपन अपन अलगे होई गए। जाए हम जात है, इधर मरचा दे, टमाटर दे, पालकी दे। सही कहा बा है, बिगाड़े वाले बहुत हैं, बनावे वाले केहू नाई बा। एक दिन खर्चा नाई दे पाए न बूढ़ा। हरदम कही कि अलगी होई जा, बर्तन माजत हुए तना, ओथा करत हुए तना, जिन करा करा, कमजोर हाउ है। देवे बिदा ना, हमार बहिनियो आई गई हो, कहे कहाँ लुक लुकाता। हमरे सर्दी भाई में कुछ महका त का? अरे दीदी, कुछ बनवत हन का? चुटुर पुटुर पकौड़ी ओकौड़ी रही होई, तब लग छानत रहित। ओनहु ना जरत रहत हिन, नहीं नाते अब हई बनावे लागिन पकौड़ी नाश्ता। महका त बहुत जोर, मन करता जाई खाई ले, लार चुअत हमार। चली घरे अब, नहीं तब हमार बहिनिये कहे गई हैं लुक लुकाई, बोलाई लिहिन हमें। ए अम्मा, आवा पकौड़ी बनाए है, खाई ले गरमा गरम। कहो दुलहिन, पकौड़ी बनाए हो ना? तब का ना, पकौड़ी बनाए है। भले करू, जौने जराई हाँ, देख के। उनकर फेवरेट है, जानत रहे। त आज अलगानी त पहिले दिने हम कहे कि अपन बनाई देई। भले करो, वैसे पकौड़ी बन जात रहा, थरिया में इतना लेके बैठे। हाँ, कुरुर कुरुर खाए बनरवन की न्याय। मुँह त बा इतना बड़ा के, पेट इतना बड़ा, जांगर राइन। गरमा गरम छाने है, और पालकी नाय है, खूब बढ़िया कुरकुरे बनाए है, चला खावा जाए। अरे अम्मा, ई के आवता? ए, उनकर बहिन है, जनतू नो आई, बुलवाए अहिन। अम्मा नमस्ते, दीदी पा लगी। हाँ, खुश रहा। डगर भुलाई गइन का लागता। हमार बहिनिया कहाँ बा? जनतू नाई का बहिनिया तोहर कहाँ बा? बताए रही, अलगियाई गई है। हाँ, त अलगियाई त गइन हइन। हे अम्मा, जाई पानी ओनी लेहे आई। जा दे, अपने दुआरे दुश्मनवा में पानी पियावा। तब का ना। ओसे झगड़ा भय बा, ई का करे बा? हाँ, रुका, हम लइके आवत ही। अम्मा हो, ई आवा, बैठा। तो इनके घर है। हाँ, और का, घर त रहबे किहे दो बिट्टी, लेकिन का करबू, समझे चाहे उन्हें ने। और का ना, अपन मिल बांट के करे होती, का करे अलगाई गए? उनके जानत हो, जांगर ना, तोहरे बहनी के अब का कही, उहीं जाओ समझाओ। समझाओ त है ये। ला पानी पिए। अरे, इनकरे झांसा म जिन आऊ, हमरे ओरी हमार, तोहरे ओरी तोहार। एमन कहीं। वही जेकर हन वही के रही, हमार तोहार सुनी। और दीदी ठीक हऊ? हाँ, ठीक है यही। अपन अपन ही होथन, कितना भी हो जाए। तोहार बहिन ठीक रह जाई तब ना। वो कहत है झूठे अलगाई ना। ई कैसे हो? बताए त रहे न फोने में कि आई अलगियाई गई है। कैसन हमरे गिलसिया के पनिया गिराई दिहू है? का करे हमरे बहिनी पानी दिहू है? तोहे पता नाहीं बे कि मड़ही हमइ दे हइन है। हे बहिनी, ये त झूठे अलगियाई गए रे। हाँ माई, ओन्ने झांसा माई गया उन्हें। तो तोहार बहिन आई हमरे हियाँ, त हम सब पानी पूछे, जब बताए रहू अलगे हई, त गई होतइ तोहरे ओरी। खाई लो, अब भूत प्रेत कह दही नहीं त भगबू, हमइ का करे के बा? तौ, तोहरी की नाई भूतइ प्रेत लइके घूमत अही हम सबे। भूत प्रेत लइके घूमत अही। बहिनिया हमेशा यहीं आत रही है, घर तोर है। हाँ, लुआठ हमार घर है, हमार मड़हा दइते गई है इन अपने पक्का में। तोहार मड़हा लाए करता वो आई बा। मड़हा लाए करता वो आई बा। पक्का में रहा लाए तोहार चाल बा। नहीं। तो जा अपने बहिन के लियाइ के मड़हा, हम केहू शौकियान ना आइबे। हमरे घरे आइन, हम पानी दाना देवाइ दे अपने पतोहू से। कुछ कहत रही? कुछ नहीं कहत रही। तोहरे तो ये कुल मने में पाप रहत है। पूछ लेते ना अपन बहिन लइके, अड़वा जे पूछ ले, का कहत रहे। देखो कितने आगे बा तोहर बहिन। हटा, उठा, जो तख्ता जा, अच्छा, यहाँ से खाली करा। तख्ता धोबू जना लाश आस आई माई। अरे लाश ही लाए बाऊ तू। अच्छा, एक काम कर, जा अपने घरे। बहिनिया ढकेला ताइन है। हाँ, जा लियाइ के झोलवा मोलवा लइके आई। नखे लड्डुओ खाए लिहिन और आई है कबर कबर कह के दिमाग खराब करे। बिना हमरे हियाँ चाटे इनकर सक भर बंद करे। हम त पकौड़ियो प्लेटे में निकारे रहे, लेकिन हम कहे चला जाइन दे। जाए दे तू दुलहिन भले ना दू। अरे एनहन के खियाए अम्मा न जस न निहोरा। तब का? चलो तू चटनी पीसा हम खाई, हमरे बहुत जोर भूख लाग बा। हाँ, चला पकौड़ियो जुड़ाई जाए। इन्हन के चक्कर में हमार दिमाग खराब हो गया। आवा, चला। मूड खराब कर, हला मिठाई ले चला घरे में। आवा। इन्हन ऐसे ही दिमाग खराब करे रही, कर, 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 कर। आवा दीदी हमरे बंगला में। बहनिया मड़हा में। नाही, तोहार बहुत पक्का बा है ना, तोहरे त मुक्का ना उक्का ना टूट गया बा, होल बा देखात रहा था। खूब बढ़िया से बढ़िया बनवाई ले है। हाँ, हमहू बनवाई लेबै ना 2-4 साल में। लेकिन बहनिया ज्यादा दिन ना रह पाबू हम मड़हा में। कहीं के? उ लड़कियन जाथन पढ़े स्कूले ने, कैसे खाना वाना बनाई ही? तू तो कहत रहो तोहरे लड़कियां हवैया रहे त माई संभारे, ये संभरबू, 2 घंटा भवाए। त का करी बहिनिया, अब बूढ़ा जनते हो कैसे बनइही खियही, घासे जइही, काऊ काऊ करिही। कहीं ना सकती ना बा, जवान है इन्हें, तो का करे चली आऊ है। त बहिनिया तहिन त बोलाए है। यही दे है माई दो ठे कप। हाँ, यही कप दे हैं मम्मी और खोरी। इतना ही बस? और कौन है? थरिया और ये कहे रहे ना? जना मम्मी से पूछ के लियान रहू। हाँ, हमें देवे भी तो उनका जर जात है। मम्मी उहाँ दुबराई गई, अब जैसे ये तू अलगान हऊ ना, वैसे भौजइयो अलगान बाई है। तो हम का करे अलगियान है ना उनसे, वैसे उनका चलिए ही होए। मम्मी के ना टेंशन जिन देना है तो और दुबराई जाए। तो हम का करी? जैसे अपने सासू के तू सटात हऊ ना, वैसे मम्मियो कोनन करत हईन है। हाँ, पैसा वैसा ले आई है, उहे दाल नूने के। कार बहिनिया हमसे मांगत है, हम ना लिया है पैसा वैसा। हम सोचे हमरे बहिनिया के लगे होए पैसा। ई धोतिया कैसा बिन लिया है हमारे बिन? नहीं बहिनिया, सियाए बदे लिया है तोसी, हमार पैसा बच जाए ना। हाँ, यही भी तो आई ना, 200-300 रुपया तोर बच जाए की। तै ना सियत है बहिनिया। तो सिलाई मशीनिया का हम मोटकी लाई ले है? 100 रुपया ना जुहत ब्लाउजे बदे, अपन बर्तन सर्तन निकाल, हमार लड़के रोत हई, अपने घरे जात ही। तू ही बनवा खियाओ, माजे धोवा अपन। सही कहावत कहा बने, बने सब बाय, बिगड़े केउ ना। ई बहिन हमार ना साथ देस, बुढ़िया उढ़िया के छोड़ा, ओन्ने पकौड़ी खात होई ही। अब लख हम होइत खाइत खूब थरिया भर के, केहू का अब ना फोन कर, मरई चाहे जिए, ऊपर परई जाए। ये चट्ठी कटोरी गिलास लइके आई रहिन देखावई कि लइ जाए रहे देवई, हाल चाल लेवे जाए रहिन, खाली बनवई खियावई। तोहरे कहत रहिन कि ऐसन कप देबे तोहरे देवरानी जेठानी जरनी होए, ऐसा कप त हम बहाई देहे। झूठे अलगे होई गए, मन रही होई तब लग खूब खाइत। चूल्हा नाई धरत रहा नहीं तब लग बनाए होइत कुछ। ये चट्ठी कप लिया रहिन देखावई। उन्हें पकौड़ी खात हन, हमरे चूल्हा आगइ नाई बरी बा है। चली हमहू बारी खाई तब लग जात है। खा अम्मा, कुरकुर बा, कितना नीक लागत ना। हे अम्मा, हमें छोटकी के बहुत याद आवता। अरे जाए दे, याद आवता तो का करबू, जब ओकर चाले सौर ऐसन रहा तो का करबू? अरे छोटकी रही न, लड़कियन की नहीं है कौनो चीज के रहे, खाए बिना दौड़े, बड़ा नीक लागत रहा। अब अलगाई गई बाटे, बड़ा याद आवत होकर अम्मा। तो पता नहीं खाएस बनाएस कि नहीं। दई दई का लई जाई के? नाही दे जिंदा, नहीं तो कहे फिर लतराई आए हैं, उहे हाल बा। हाँ। इतना कर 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 करत है, ओकरे समझ में आवे जाए दे दो चार दिन। बाप रे, इन सभी हमार कितना तारीफ करत हइन, कितनी नीक हइन, पर हम उन्हीं के बूढ़ा कहे में ना फंसी गए, हमार बहिनियो छोड़ के चली गई। खा अम्मा, नीक लागता। सोचत ही थोरक बचा बा दई आई ओका, हमार जियरा नाई लागता। नाही जाए दे, दे जिन दे, उसे देखे दे। ओकर बहिनिया होए उही के दई देई। जा तुम दे दे, तोहार नाई मन लागत होता। का हाउ, ऐसे ऐसे का करता हो? खा। पिछवा खड़ी ब्या। के खड़ा बा? ललचे दे तू न देखी है और बजाए। का भा छोटका? हे दीदी, दई दे, बहुत नीक बा पकौड़िया। चूर है पकौड़िया के, खा। कैसन हो, उड़ जाऊं? अरे अम्मा, माफ कइ दा हमें, दीदी तू माफ कइ दा। जौन पड़ोसे क अम्मा है ना, उ कहत रहिन कि इतना बर्तन मांजत हो, इतना कपड़ा कचारत हो, अलगियाए जा, खुसुर फुसुर करके अलगिवाए दिहिन। सबेरे गए आटा मांगे कि हमार बहिन आता चट्टी रोटी पोई के रख दे सब्जी, कहत रहिन हमरे लगे ना आई बा, हम तो ऐसे ही खो दित सबके। ले। और इहो ना आई, हमार बहिनिये छोड़ के चली गई हमें। देखो, दूसरे के कहे में आए रहेन, दूसरे के कहे में आऊ बर्बाद भऊ न तो हई। अम्मा, हम एक्कई में होबई। एक्कई में होबो, गलती के एहसास होई गे तो हई। और कौन बुढ़िया बकदार है तो हई? चल तू बताओ, तू ओकर घर आ, हमई ओकर हुरमतवा उतारित। हाँ, जौन खपड़ैलवा घरा बा, उहउ खपड़ा एस बा है, उहई। हमार बिटिया पतोह जौन आवत हिन बर्बाद करे। सब तो चाहबई करत है, तबई तोहे कहत रहे अलगा जिन, सबका कहे हंसे, तो दूसरे कहे फूली रहू अलगाई गयू है। कहत हन हमार पतोह मलकिन हइन। हाँ, तो जा डेकची बर्तन आपन उठा लियो, अब एक में बनवा खा। हमहू के ना अच्छा लागत रहा, छोटका तू अलगे हाँ रहत। दीदी, सुनत रहे का कहत रहू। हाँ, जब भी बनई खाई, तोहई देखी, उही घेरत रहू दूर से, दूर से, अच्छा नाई लागत रहा। हम कहे कि एक में हो जाए त नीक लागे कि नाई अम्मा? चला उनके बूढ़ा के एनहू के लिया चला, उनके बूढ़ा से पूछी। हाँ। मिली। हाँ, चला ता। अले लेखो। हमार बिटिया पतोह बर्बाद करत है, नहीं रहत रही, इतनी अच्छी लागत रही, जवन चीज बने लड़कियन ने लोग ले दौड़ के खाए बिना। महकत रहा का दुलहिन? हाँ, हम जब जात रहे न मांग के तो महकत रहा। चला अम्मा चली त। चल उनका घर देखाओ हमें के रही। होवा, होवा जौन खपड़ैलवा घरा हौ। चला। चल पूछी तो। बुलावा अम्मा। ए बूढ़ा, ए बरनिया, हियाँ आवा। आग लगाई दीन है। ए घुट्टर के माई। हमार से कितना बढ़िया देवरानी जेठानी के जमत रहा। सुनतौ नाई है। का है? कैसन हमरे घरे में आइ के आग लगाई दू, हमरे पतोहू के अलगवाई दू? तो सब लड़किया लाग बा दूध पिए, त हम सबके लकड़ी लगाए के अलगाई दिया। यही कह रहे न बूढ़ा? हाँ, नहीं तो कहत रहे कि खांची भरला बर्तन माजत हूँ, कपड़ा कचारत हूँ, तोहर हाथ पिरात है, अलगियाई जे हमार बात माने। तू आवा जिन के रहा हमरे दुआरे, बता देता ही। कहे तू अलगाई गयो, तू दूध पियत हो। हाँ, दूध पियत हूँ। चढ़ावे चली आवत हिन हमरे पतोहू के। बुढ़ाई दइया लाज नाई लाग है, पगलान रहू है। सहूर सिखवत हिन, केहू के बनई न पावा करा त बिगड़बौ जिन करा करा। इतना बढ़िया हमार से पटत रहा, आइ के लुक्की लेस दिहिन। तबे दीदी हम सोई गई रहे हैं। हमार पतोह इतनी नीक रही, न जेठानी पटियती करस, न सासू कभऊँ। ये आइ के खोदवा निपोरवा लगाए हैं, रान परोसी केहू के होतन नाई। हाँ। तब का, हमरे कहे तोहार पतोह दूध पियत रही, अलगा गई। आजुक बाद आऊ जिन। देखो कैसे सरक के गइन है। आए हैं तब चट्टनियन के नहीं मोह लेके चली जात है इनके। हाँ, ऐसे। हाँ। चली ही। गोड़ दबाए निकल लेहिन। आई हैं आग लगावे, देखो, रान परोसी केहू के होत हैं। तू नान के लड़किया हुए है, करे हऊ, ऐसे केहू तोहे बहकाई दे, एक दिन कह दे, इनारे में कूद, कूद जाऊ। आज के बाद दूसरे के बात सुनू जिन। हाँ, इतना दिने से हम सबे कुल करे, ओकर नाय तोहे याद आई। रच के केहू लुक्की लगाई देस, एकर मतलब मने में तोहरो पाप रहा। समझ में आ गया, कई दिन अलगाने, कैसे माजे के परत रहा, अब तक बर्तन धरे है, चला माजा। जा माज ला, जा दुल्हन, तू छोट हऊ, माजबू ना, अकिल जेठानी पटियती करबू का? ठीक बा, जात है, माज देबै। माजत है ये, चला। नीक रही। ई बुढ़िया कुल बर्बाद करे हमरे पतोहू के। जा ओलरा, अब मजा करा। सर्दी बुखार बा, वहाँ तेल गरम करके मालिश कर दे, जा। कहाँ सर्दी बाबा, अम्मा? हम तो नखड़ा करे रहे का? और का न? अरे, तू मोटका ना, बहुत आगे हऊ तू। ओकरे दिए पापड़ लगा दिए हैं।